या बप्पा, तहार पेंसिलिया आए कि नाई? ऊ का करबू, तू हमार पेंशन काहे पूछत हिउ? का ऊ मने तुहाँ घर में खाए वाए के नाई मिलत है? मिलत काहे नाई है बप्पा? हाँ, तो पतुआ हो, पतुआ है कराही रहो, ससुर का पिलसिन पिलसिन करे रहत हिउ, ससुर के पेंशने से मतलब ना राखो। आ जाओ बप्पा, मरा लगबो बुढ़ौती में, तुहा हम एक लोटा पानी नाई दियब। ना दिहो, ना दिहो, तोहरो बेटवा दमाद पतुआ तुहा ना दिहे एक लोटा पानी। जैसा सथवा करे रहबू, वैसा अगवा भोगबू। अब बप्पा एक ठो ब्लाउज सियाए है, नीला नीला ब्लाउज देखा लो, साड़ी पे पहिने रही था, वही का सियाई मांगत रहन। और जाति का 30 रुपया सिलाई खाली लागी, वह सादा सादा सियाए है। अरे तब यस कहे होते, अब चली था दई दी था। या बप्पा, तहार पिलसिनिया आए कि नाई? यह लियो, अब ये आई गई पिलसिनिया, पिलसिनिया करे। हमार पेंशनवा काहे तोन्हन अगोरैलियो? जय कई जय मिली होता है। या बप्पा, ये नहु साया।